आई। अरे चिंता नहीं करा, तू आज सही हो जाबे, है ना? अरे बेटवा हो। हाँ। जल्दी मछरी मार आउ, भाग चली। बैठा, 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 बैठा। एक झोला भर के। नहीं कौनो सारे आई जाई। बैठा। आई। कहीं हम भगत मछरी खात हैं, मार, मार। बुलकत तो है, मार। हाँ, हाँ, मार जल्दी। चिल्ला बाबू ना, तुम भाग जाई मछरी हो। अच्छा। यार, बाबू मछरी ज्यादा मेघा बुलकत है। अरे, नदी है ना? वो बात है। हाँ, सही से मार। आय। ओका पकड़े, पकड़े, पकड़े। मार जल्दी, लाओ, लाओ। हाँ, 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 मार ला, मार ला, मार ला, मार ला, मार ला। अरे बाप रे। ये का करता? भगत तब से खाए लागन मछरी। आ, ये सार। अरे काका, मछरी ना मारे आए हम सब। नाही बेटवा, हम बहिर ना आए ही, ना आंधर रही, हम सुनत रही तू कहता। हाँ, हाँ, मार, मार, आई गे, आई गे, आई गे, का आई गे? अरे भैया, हम कहे तनी जल्दी समझ ले, चले गया घरे। अरे यार, तनी यार, तू बाप बेटवा मिल के हमका बकचोद बनावे चाहत है। अरे नाही काका, ऐसे कोनो बात नाही है जाने। अरे उसे बात नहीं है, हमारी तबीयत खराब है। हाँ, हाँ। तो हम कहे तनी चला चल, हम कोल्ला कैली जल्दी से बस भाग जाई, नहीं तो अपने बाबू थोड़ा घुमावे लेके आ रहे हैं। अरे घुमावे ना, तू हम हमका बकचोद समझे यार। देखा तई का ट्यूबवेल लग मारा मछली झोला में रख लिया तुरंत, तू बताओ था। अरे नाही, टिफिन का पेटवा फूला आ जाना, तो पेट में अरे, अरे बेटवा, तू हमका जिन पढ़ावा, जोन तू पढ़ा था, ओका हम पढ़ के छोड़ दे यही। राम अधा भाई, हमार गैस बन गा है। अरे। ऐसे पेटवा जान ला मरोड़त है। हाँ, काका, सही कहा था बाबू। अरे, हमहू जानते हैं गैस बनी है, बुढ़ापे में गैस बनत है, ई हम ना कहते, लेकिन मछली मारे तू आया, मछली खा रहा भगत मनई, रुका तोका चारों, अपने पूरे चारों गांव तोका सबका बदनाम करा रहा। कैसे नहीं, हम खेले आ रहे, पनिया में खेले धरो। अरे राम अधार। पनिया में है। राम अधा, ऐसी बात नाई बाटे। नहीं, खेलत रहन, ओए गोदी ले खेले लाग, हमके खेलत रहन, हम कोल्लो जल्दी से कैली। बस। अरे, अरे, अब तू हमका पढ़उबा, हैं? हैं? देखा राम अधार, ई ठीक आए ना, अगर कौनो गाँव कह दे हा, तो जान ला ठीक आए ना। सही कहा था बाबू। नहीं, तू दूजे ने हमका हड़कउबा, हमका? हम आऊ देखे तू का करता? का कर रहे? अपने घरे में आपन पतोह फंसाए या तू। हाँ, हाँ। हम केहू ना बताए। का फंसाए? तनी के हम अच्छा, अच्छा बेटा, तू सोचा, कहूँ अपने पतोह से बतियाए ना? नहीं काका, तू सही कहा था, क्यों ना बतलाते? अरे बतियात नहीं। हाँ, तू ये चुम्मा मांगता, हम बताओ तो बेटवा से। बता दे। ऐसे बवाल करा दे तोरे घरे में, जान ला ठीक होए ना। अरे, काका। अरे हमार बेटवा हमका बहुत मानत है, तोहरे साथ बुढ़ा सुढ़ा से कहे ना, ऊ ना हमरे ऊपर विश्वास करे। हाँ काका, मछली खा दिन, मछली खा खाती आ रही है। ए, मछली मरबे तू? मछली नहीं खाई। मछली खाए आया, बतावा, तो ये कब होता है? बुढ़ी माई पाँच छह दिन देखते, हर दान जाइत होता के महाकुंभ के नहाए। ओए। महाकुंभ है काका यार। है, झूठ बोलता, मछली खाए के आ रहे हैं, जो रखे हैं ना, झोला ले आए माँ। मछली है ना? हाँ, मैं झोला ले आया। हाँ, आहे मछली मन, आहे मछली। कहाँ रे? कहाँ वाह, है? वाह, कहाँ देखा, नीचे वाला ले, नीचे वाला लुका ले, नीचे वाला लुका ले मछली है। तू सारे हमारी इज्जत लेबे सारे। ओए। चला तोका बताई थे हम, गाँव तोका बदनाम करा बाबा। हाँ? बदनाम करा तोका बाबा। हमहू करब, तोरे पूरे गाँव, 12 गाँव कह दे, पूरा मौजम कह दे कि बतावा, इन पतोह अपन फंसाई हैं। नाहीं, अपने पतोह को बतियाबे, अगर बतावा ता जा, हमार तू तोका बताई, भगन बना रहा है साले। काका सही में बताओ, तुमने पतोह बतला था। अरे यार, मजाक करता हम ना, यार तू सोचा, कहू अपने घरे में बहन बिटिया रहे, उसी बतिया ना साथे बैठ के। कहा था चुम्मा ले जाते हैं। अरे यार, बक्सियो ना तोरे बाबू। हाँ, हाँ, हम पूरे गाँव कह दे, चला, चला, स्पीकर लगा दे। तू भाई देखा था? रामधरवा बहुत छिनरा का है। ए, देखा था, देख ले अपने बाबू का। पूरे गाँव अपने ऊपर बात आए तो अब हमका बदनाम करे चाहता है। सही कहा था बाबू। बदनाम करे चाहता है हमका। सही कहा था काका। हम बदनाम रहा, रहा, जा, जा, रहा, जा। रहा दा, हमका कहू कुछ न कह पाई। ठीक है बेटवा, जा तू अपने बाबू को समझाए ला। ठीक है काका, जय राम। जय राम। नहीं काका, सही बताते हैं, हम मछली मारने आ रहे हैं, खेले आ रहे हैं। ठीक है, ठीक है, खेल है। अरे भाई, हम कहे रे बताए नहीं दे, जल्दी मार लिया। कोई नहीं सारे आए।